अरे यार, गुरु जी नहीं आए अभी। आवत नहीं है यार। बहुत लेट होता है। चला, बात करने कोई नहीं है तो का? गुरु जी आए गए यार, गुरु जी आए गए। आए गए, गुरु जी आए गए। गुरु जी आए गए। गुरु जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। चला क्लास में बैठा। चला, सबने क्लास में बैठा। चला। अरे यार, बहुत माटी एकदम यहाँ। सीताराम, साफ उफ नहीं करते का यार एका? नहीं गुरु जी, साफ भया है। चला ठीक है। हाँ गुरु जी, बैठा गुरु जी। हाँ, बैठा। सब लड़के आइगा? हाँ। हाँ गुरु जी, सब लड़के आइगा हैं। ले रजिस्टर यही महाजी चढ़ाओ, पता लग जाए कि आइगा हैं कि नहीं, कितना आवा। अच्छा, चला ठीक है। मैं हग्गन लाल हो कहाँ बाटे? गुरु जी, वह गाँव में हलवा पे धाले। हाँ गुरु जी। तू कल गए हाजिरी, यहाँ कहे नहीं आवा रहा स्कूल? गुरु जी, एक नंबर बात है। जा भाग, भाग। तू बताया नहीं का करे स्कूल नहीं आवा रहा कल? गुरु जी, कलिया हमार मुर्गवा अंडा दियत रहन, अम्मा कहीं एका लखे रहा। का सारे का मुर्गी अंडा देत है कि मुर्गा अंडा देत है? नहीं। भिंडी ललवो काल नहीं आवा रहा, आवे दिया हक्के तो बताई ये काम। भिंडी लाल, बैठा ना अबे, काल तू स्कूल नहीं आवा रहा। कल पप्पा हमार पानी लगाए हैं, गलैया धुला के, तो वहाँ मछली मारत रहे। ठीक है, बैठा, तुमका सबका घरे काम करे के कह दिया, पढ़े लिखे के नहीं, बैठा। भाई लाल, चला उठा, काल जौन तुका कहे रहन याद करे काखा गागा, याद है ना? गुरु जी, हाँ गुरु जी, याद है। सुनाई गुरु जी? हाँ, सुनावा। क से कबो कबो, ख से खटिया, घ से गदहा, घ से घाना। ई है याद करे रहा तू? गुरु जी, याद करत रहे, नहीं याद भवा। क्या है, बिहान याद कइके सही से आया? तुमका पाँच जिला के नाम याद करे कहे रहन, याद कइके आवा हा? कइके आवा ही। अब। हाँ, देखी नहीं। खड़ा है आई के, सुनावा। गुरुजी, इलाहाबाद, अनारस, मुर्दाबाद। तोका सबका कुछ आवत नाही, पढ़े लिखे के ना कहा तोका। बैठ यहाँ से, बैठ हुआँ। मुर्दाबाद नहीं, मुरादाबाद होत है। अच्छा गुरुजी। गुल्ली दी, गुल्ली दी, तमाकू बनावत है। नहीं गुल्ली दी, पाती आ लगावत है। एखना लड़िकन के पढ़ावत पढ़ावत हम लागत हा बुढ़ाई जाबे। ए यहाँ सारन गंवारे, का बताई। ए फिरंगी लाल। गुरुजी, जी गुरुजी, बोला। भला चश्मा उश्मा लगाए हा हो तू? हमरा बजाली करे में चश्मा लाए रहे, अच्छा लागत रहा तो ले लेना। तनी गाना वाना सुनावा। सुनावा तनी गुरुजी। ना हो सीताराम। हाँ गुरुजी। फिरंगी लाल, हाँ गुरुजी। कौनो देशभक्ति गाना सुनाओ। वाह, वाह, एक गाना। हाँ, हाँ, चला बेटवा, चला। भैया नमस्ते, प्रणाम। अगर हमार वीडियो भैया आप सबके पसंद आवत हो तो भैया लाइक कमेंट जरूर करें और शेयर भी करें। लाइक तो करें।